बेच देली हीरा मोती सारा रे गहनवा, सजनवा अपन तेजली ए हमर दीदी, सजनवा अपन। चली दाल बीन लेई, बुढ़ऊ हमार बिना दाली खाते नहीं। पहिले जमाने के बुढ़ऊ हुए, राहर के दाल जरूर चाही, केवटी दाल चाही। तनी से मरचा उरचा डाल देना, कहियन हमरे दिक्कत क्या, पेट जरे लगाला, थोड़ा मरचा उरचा खइले से। इनहू ना कही, ना सोचने खाना पीना खाए ली, एक तो अकेले गए हवन कामे बिना नाके पे। पता नहीं का भल ससुर जितने दिन से जात हवन, लौट लौट आवत हवन, काम ना लगत हउवे। इतना काम फनल हउवे, समझी में ना आवत। देखे आइन का बोल जाला कि दीदी हईन, तो उनकर पता ही ना रहाला कि चली कैली देवरनिया के अथुआ का बोल जाला भौजैया अकेले करत हिया, नैहरे में कई साल से ही हईन। अब तन तक खाना पीना इनके दे दे, खाए पी लेते हैं। अइहें सबसे पहले बाबू पूछियन, बाबू कहाँ है, नहीं कहाँ, छोड़ा दी बात। का हो? का? का होत हो? ये देखत है, बाल छोड़ावत ही और दाल उल खतम होइ गइल है, कैसे का होई? का नकव गला कमवा मिलल? कमवा मिलल तो कामे पे ना गल होती, का करे घरे अरे यार, इतना दिन से बैठा है, बाबू कहाँ है? बाबू गइने, सरपंच बोलौले रहने, गइने कौनो काम से। का? अब हमें का मालूम, गाँव के सरपंच हवन, उ बोलौले हवन, अब हमें का, कौनो गयल हवन कामे धंधा। खाना वाना बनाए हो? हाँ, खाना वाना बनाए है, सब करवा काली तनकी चाय वाय पी ले जात, वैसे चल गएला उठ सूत के, 12-1 बज जाला, दोबारा आ गएला है। तो का करी, कामे बदे तो जाही के पड़ी ने सुबेरे सुबेरे। बतिया सही, कामे बिना जाए के पड़ी, लेकिन खाए पी के शरीरिया उतर जाए, दिन भर ईटा गारा काम करला है, खैले पीले से ये उमर ये हुए, जब अधेर हो जावे कमो जरूरी है कि बस घरवा रहा तो आदमी खइबे कराला। हाँ, तो घरवा रहा, हमहू मानत ही खइबे कराला सब, लेकिन तबो तुम्हें सोचे के चाहिए ने। हाँ, खाना दा, खा ली जाए, देखी बाबू कहाँ गए ने। बाबू का देखे, बाबू गए कोनो काम से, हम खाना ले आई। हाँ। चला अच्छा, बैठल हम खाना लेके, अथी जोनरिया देखल करत हन कि अब गेहुआ पे देखा गांठ है कि जिन बैठा, ओके का बोल जाला, बैठ जा, बैठ जा। नहीं, गेहुआ हाँ, काहे कि आइ गल बा करवा चौथ, ओका पिसावे के देबै, भूखा करवा चौथ। हाँ, तो जा जल्दी से खाना लेके आवा। ला खा ला, मसूर के दाल बनौला, पराठा। अब तुम्हें सौकेरे जाए खोला, इतना सबेरे उठी ला, तबो देखा लो गोरू चौवा नादी कोयर करत, बर्दवानी में इतना रहा ला। अब जाना तू, तोहार हुआ बड़की दीदी आयल हईन, सीमा दीदी तोहार, एको ना काम ना धंधा करियन। अच्छा, ई बतावा। का? घरे में सब्जी उब्जी हो कि ना? का बताई, वो साग सब्जी बड़ी महंगी चलत। बतावा, 30 रुपया पौवा मरचा चलत है, 60 रुपया किलो बैगन चलत हवे। हे, तनी दुई पाती धनिया दे देत हवन, कैसे चली घर गिरस्ती? पानी ले आई? हाँ। बैठ गए ने खाए तो पानी लेके आई। तो तुम्हें सोचे क्या रहल ने? पहले सोचबे ना करबू पानी देई कि ना। हला पानी। कब के गयल हैं? गयल हुआ सब केरवा उनकर का बोल जाला कि नटवा हुआ सरपंच के पोतवा आयल है बोलावे। आ का मतलब से बोलौने, अब जानत है, बाबू से पूछ ना सकब। अब कहियन कि हमसे काहे पूछे ली, कहाँ जाए क, कहाँ ना जाए क। अच्छा, रुक भाई जा। अम्मा हकदार रहनी, अम्मा मर हर गईनी, लेकिन हम थोड़ी ना हकदार है बाबू के पूछे बिना, गार्जियन हवन उ। ना, रुक लो, बमू जाती देखी बाबू मिले ना। हाँ। तो भेजी ला घरे, नहीं तो हम चल जाब काम की तलाश में, ठीक हो? चल का जाबा, आज रुक जा जाने। नहीं, जाइब ना तो फिर संझा सब्जी, सर सब्जी कहाँ से आई? चला आई त आई, रुक जा, जाए मत जाब। अब दुपहरिया में जाबा ईटा गारा करे, देखत है या भगवान तो इतना देखत है लाल भइल बाटे। अब ये साल के जोन्हरियो सही से ना भई, अब पैसा कौड़ी के जुगाड़ करबा, बेंगा उंगा जाबा स्टोर में से निकरबा, आलू ओलू, बराव राव बनी, मेड़ ओड़ बनी, कैसे बोआई हुआई, ऐसे चली? उहे बेटी बाबू समझाइस ना। ये तो अपन खेती उती करते हैं। कहा थी? ये देखा माछी लगत है, चल जा तू उधर खा ला, हम जाती काम पे। अरे, हम का कहती? का? दलिया बड़ा मस्त बनाया हुआ है। हाँ, तो मसाला वो पड़ल है ने। बूढ़ा रहती थी, जिए ना देती, नाप के देत रानी सुतुही में तेल। अब कम से कम हमने एक समय आयल, बाऊ ना बोलते, बाऊ समझ ला कि बाप की नहीं है, हमें इतना माने ने। तो बाऊ जानत हन कि जितना देब उतना बना के दे, खाए के बढ़िया बढ़िया। जब मर मसाला परी तबे नगद बनी। पाँच छो हम तो पहिले बूढ़ा रहत रानी है, एक अइली सालो भर तना भर बूढ़ा मर गई नी। चला अच्छा ठीक है, जा देखा बड़की दीदी का करत हिन, तब तक हम कैली नहीं, खाना ले ले जाओ उधर। बस। खाए बेला। जा अच्छा पानी पी के। कहाँ बड़की दीदी? कत्तो हइयन। कत्तो हइयन हो, हम उनका जवाब ना मांगी, जाने। चला अच्छा ठीक है ने, पी ला जा, हम जाई। डाल लोटवा। उधर गिरा दा हाथ धो के। खाना वाना खाए चुकन, चली दाल जवन है रख दी पतेली, लेवरले है रहरी दलिया न, बाऊ कतो कहिए सरपंच के घरे से, उनके तो ई कुल जचत नाहीं, डायरेक्ट कहिए दाल हो जोतिया, दाल लिया, वह दाल और प्याज खाइए ना तड़कल खाइए, उन्हों बुढ़िया के नहीं रह गया। चली के डाल दे दाल। अबे नटवा। हाँ? तो बबउआ घरा गल आले कि ना गल आले? अरे गए बोलाई का, औते न, हम का करी? अरे इतना टाइम हो गल भाई, अइने ना। हम का करी, आवे दो ही। अई बकरिया यहीं बान्हल रहे। का करी, वो खुटवा ऊपर के बा। तो गाड़ ना पावत रहला दादा। अरे तू भेज दिया उनके घरे जाए की गाड़ी। तो आवे के बाद ना कहीं करे के? यहीं खड़ा है आई के। हाँ? यहीं आ सीधे ही है। तो बतावे के चाहत रहल ने? यहीं रहा दे अब भाई, बन्हा गया है। हाँ। जा अच्छा, अच्छा ये बकरी पहले बाहर कर। जाए देता तू। अरे तो समनवा आवत है बार बार, अच्छा ना लगत ने। जाए दे। हाँ? ये तो आ जानता हूँ। अरे का बा बाबू? का सरपंच, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। का बुलाया है? अरे ये कहत रहे कि तोरे इतना खेत बारी हो। हाँ। हैं? तोहार वंश बढ़ावे वाला केहू तो हो ना? नाहीं, नाहीं, बढ़त नाहीं है साहब। तो जमीनिया अपन दान में दे देता। अरे साहब, हमरे आज ना आज काल होबइ करी, तो हम अपन दान में दे देब तो कैसे, का करबा दान में लेके? अरे गांव के लिए स्कूल उस्कूल बनवा देत, हॉस्पिटल बनवा देत, कुल गांव के लड़का पढ़ते न लिखते न, सबका फ्री में इलाज होत गांव में। हाँ? सरपंच साहब, सरपंच साहब, बहुत बहुत परिश्रम कई के बनाए बाटी, आज ना आज काल लड़किया होबइ करी। ना होई। जब 10 साल होई गया, वही ना भई ने, अब का बुढ़ौती में होई है? साहब, ताना जिन मारे। ताना का मारा थी? ई सही बात है। नाटे, सही है ना? और का, दान कर दे तो कुछ अरे, गांव के लड़कन के भविष्य उज्जवल हो जाता है। वो तो सही है साहब। हाँ? हम मिले बाटी आपके लड़के बच्चे आज ना काल हुए, ताना मारता है साहब, बर्दाश्त नहीं, आप तो सरपंच है साहब, आप अरे, तो बतिया सही, तो हमहू तो गांव के लड़का, तोहार लड़का ना है। वो तो सही है, लेकिन हाँ? तो उन्हीं के बारे में तो कहा थी। ऐसा ना है, ओकर मालिक अब हम ना रह के बाटे है। हाँ। अब हमार बेटवा पतोह बाटे साहब, अगर ऐसा कह दे तो हम जीते फूंक देही। नाहीं तो तोरे पास एक दिन का समय, अपन समझ बुझ ला, ओके बाद फिर दे दे, कुल लड़कन के नामे कह दे, मतलब बनवा बनवा दे कुल। साहब, घर दुआर हो जाए सबके। ई उम्मीद हमसे जिन किहा साहब, ऐसे जिन कहा बपई, आप सरपंच है, अपन पद समझे कि आप का है। अरे तो तोरे तो केहू हव ना, हैं? ना तो केहू होई। कैसे अच्छा, कम से कम गांव के लड़कन के बारे में तो सोचा। अब ना का करबा? मर जइबा, दूसर केहू ले लेई और तू तो चल जइबा घाटे। ऐसा ना है साहब, ऐसा जिन कहा, बहुत तकलीफ होत बा, भगवान ना। तू चल जइबा घाटे तो के लेई तोहार? का रोवत है यार? साहब, आपके बतिया हमरे बाड़े के नाय लगत, भगवान सोच नाय बाटे न मात भला, आप तो सरपंच है, गांव के मुखिया है, सरकार, आप ऐसा जिन बोला। अरे, ऐसे तोहार बेटवा जिनसी बाँझ कत्तो के, हाँ? जौन कहा थी, कान खोल के सुन ला, गांव के सरपंच है, जौन कहा उहे होई। ये तो ठीक है। हमरे दादा के, हम आई लखिया है, अब वो आई संजैया। हाँ, अपन बतावा, अपन चढ़ाई हमार वंश बढ़ावे जे तीन तीन चार चार मिला खड़ा है। ये अपन तोरे केहू ना है बुढ़ऊ, कुल अपन जमीन जायदाद हमरे नामे करत है कि ना? सरकारी तानाशाही है, जबरदस्ती है, समझा, समझ में ना आवत हो। अरे, दे दे, तोहार कुछ भला हो जाए। कुछ प्यार से मांगा थी ना दिए, फिर उहे बाद में भला जिन करा लफड़ा करे सरकार। पड़े। हाँ? लफड़ा हम हंस करबा, हाँ? जिंदगी भर तो केहू होई ना, तो फायदा का कुल समझ जा। ए भगवान, का बोले? हैं? 10 साल बीत गया, 20 साल है, ये 100 साल बीत जाए ना होई के। सही ने नाटे? हाँ। ऐसा ना साहब, हमरे हो या न हो, समझा, हमरे बेटो पतो जब तक रही तब तक रही, अगर न होई तो देखा जाए, उन्होंने तो वारिसदार बाटे हमार, काहे जबरदस्ती जास्ती करता साहब, आप सब ऐसे जिन करा। अरे, जब ओके होते ना हैं, तो के ओके बाद ले? काहे ना, तब तक तो न रही, के जान भगवान सोझे होई है सरकार। अरे, जब 10 साल में ना भगवान सोझ भइने, तो अब का घंटा सोझ होइहैं? बुढ़ऊ। टेढ़ हो गया है ना, टेढ़ है। चल, हाँ। सही इलाज उलाज कराओ, दोनों के हो। कुछो ना होई, निर्वंशी है, निर्वंशी रही बा। साहब, आप ताना ताना मारे जाते करे, हाँ। क्या पता जान मार। वो सब मर गई, तब कब्र कैले ही दूसर के। कब्जा कैली है सब। ऐसे जिन करे दुहाई सरकार के, जब तक हमार बेटा वो पतोही भर जिंदगी चलत हो सकत के जान हो दुहाई सरकार ना के। होई, अरे, तो तोहा थोड़ी सी बोवे जोते खाए भरे जमीनिया देती ने। अरे नाहीं सरकार, ऐसे जिन करा, ई जास्ती है सरकार। आज का हमरे चीज समझ में ना आवत हो? नात नतरुआ जबरी करे पे तबही होए का? नहीं सरकार, ऐसे नाटे जिन अपने करा। भाषा में समझाओ तो नहीं इन्हें। प्यार से कहा दी ना समझ में आवत हो। प्यार का दान दे देता ने। ऐसे जिन करा, हमारा तो अगवा पिछवा बाटन के कहाँ हमार अगवा पिछवा? पतोह बेटवा हमार बाटन। समझ में ना आवत है ने? बाद में ये नटवा जाई कब्जा कर ले, तब चिल्लइबा, नहीं, तब अइबा ओरहना लेके। कागज पत्र कुल हमरे नास बा सरकार। अरे हम अरे तो सरपंच है मैं, जौन हमका थाना चौकी पहले हमरे लगे आवाला, तोरे लगे ना जाए। ई जास्ती ऐसा अभी ना हो सरकार, हम जाते हैं। देही ना, खाए बे, कोई भी दे। ए भगवान, बाझ बाझिन ठाटिन का हाँ, तो ऐसे जिंदगी भर रह जाइबा। निर्बसिया कहा था सरकार। ई हाँ। ना ठप हो जाए। जाते ही मैं माफ किया सरकार। जा तो यार, ऐसे वंश आगे बढ़बो ना करी तब बुढ़ऊ। हे भगवान, गांव के भविष्य के बारे में सोचे के चाही तो है। तोरे क्यों ना हो? आपके मुँह शोभा ना देत, जाते ही माफ किया। देत नाहीं है। हाँ? कब्जा कर लेवल जा का इनकर जमीनिया अब कुल? चला जबरी करही परे, अउ का करबे? कुल गाँव के लड़का वैसे हमारा घूमत हन, कम से कम स्कूल हो जाई, कम से कम पढ़िया लिखिए, हाँ, शिक्षित होइए। मतलब काम होए ना। अरे, अरे नटऊ, पैसा है, पैसा। हाँ, जब करवा देबा, सरकार पैसा भेजे। पैसा सरकार न भेजे, स्कूलवा में फीस आए। हाँ, फीस 500 रुपया पर लड़कन से मिले। हैं? काम होई जाए। हॉस्पिटल खुले, हॉस्पिटल में मरीज जइहें, गाँव के जितना बीमार होइहें, कुल वहीं में जइहें। कहाँ लम्बा जइहीं, वहीं जइहीं। तब डॉक्टर आपन नहीं है, कुल पैसा अपने ही घरे आए ने। चला जबरी कई गो ओका करवा ली। चल, चल। अरे राम हो, बतावा, ये उम्मीद ना के रहे, सरपंच बोलाए के ये ढंग से बात करता है। बतावा, बझवा निर्बसिया कहत है। बतावा भगवान, हमरे समझ में ना आवत में। अरे राम हो, ए बंटी, बंटी। हाँ। ए बंटिया। का? कहाँ गए बे? हे आई। ये आओ। अरे राम, एक तो तबीयत ना सही चलत बे। का? बैठे बेटवा। का? तोसे कुछ कहा चाहत है हम। बोला। बेटवा बतावा, सरपंच जौन बाटे ना यार चलावा, सरपंच जौन है हमें बोलायन है। ये बोल। बैठिए। हाँ। सरपंच हमें बोलायन, बोलाए के उसे यार, अब तब सुनबे। हाँ, बोला, सुना थी। सरपंच कहा ऐसन करे, हम कहे का? हाँ। कहा कि तोहरे 10 बीघा खेत बा, हम कहे हाँ साहब, 10 बीघा खेत, नटवा रहा, सरपंच रहा। हाँ। तो कहा ऐसन करे, तोहरे लड़के बच्चे ना होत हैं, तोहरे पोती पोता तोहरे ना होत बाटे, तोहरे लड़के पतोहू के, तो खेतवा जौन बाटे दान में दे देता, स्कूल खोलवा देता, अस्पताल खोलवा देता। हम कहे साहब, पोती पोता ना होत है, ताना कहाँ के मारता है, आज ना काल होबे करी, कहा तोहरे कबहु न होई, कबहु न होई। बेटवा करेजा फाटी, इतना घर दुआर बनवाए बाटी, 10 बीघा खेत कियारी बा। अगर हमार यही तक रहे तो हमार अगवा वंश कैसे चले बेटवा? अरे तो जब भगवान ना देत हन तो हम का करी बतावा, हम तो आपन कर्मवा करते हैं। ऐसन कर, हमारे एक राय ले। का? इतना दिन होई गए, हाँ। इतना दिन होई गए, पोती पोता ना भए, अब तै दूसर मेहरारू लियाव। हे भगवान। हम दूसर बियाह ना करब। कैसे ना करबा? हम ना करब। ना करबा, कुल खेतवा कियरिया दान में दे दे, तू सही कुछ न कह पउबा तब। हाँ, दे दा जा। हे भगवान, करी त का करी, बाऊ कहत हउवन दूसर बियाह करे के, हम अपन आदमी ना बांट सकी दूसरे के साथ, ई कुल ना सुन जात बाऊ, हम कैसे अपने आदमी के बांटी, हम इनके ना बांट सकी। हे भगवान, ऐसा सुने से पहले हम सुन ना पाए, मर जाबे, बाऊ का कुल कहत हउवन। सुन पहले। हाँ। तै हमार बेटवा है कि हम तोर बेटवा है? नाहीं, हम तोहार बेटवा है। हमार बेटवा है, दवा दर्पण कुल कराए के देख ले, तोरो तो पतोहियो के। जब लड़किया बच्चा ना होत है तो पतोहू कमी बाटे। अब तै चल बेटवा दूसर शादी कर, नहीं तो हमारी राज रियासत खेत कियारी के ले, हमरे वारिसदार न होई ते। हम देखा ज्योतिया के सिवा अब दोबारा हम शादी करबे ना करब, एक बार कह ले ले ही, हम ना करब तो ना करब, ना करब। ना करबे तो हमारा सुन ले। हाँ। सुन, चलता ही कुल सरपंच के दान में खेत कियारी हाँ, जा, दे दा, जा। घर दुआर केहू गरीबे गोरबा देख, हमहू चला जाब, कत मंदिरे पे पंडवा बन के वहीं रहब, वहीं पूजा पाठ करब। जा लेब हमरे केहू ना बंटिया। हाँ, तू जा दान कर दा, चाहे जौन कर दा, हम ज्योतिया के सिवा और केहू के बारे में सोच ना सकीला। सोच ना सकबे तो हम अब जान बता देते, हमार अंतिम फैसला है, कुल दान में दे दे। हाँ, जा, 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 दे दे, दे जा। जाओ। अरे राम हो, हे भगवान, इतना समझाए बुझाए के बाद अब ई ठान लेहे बाटे कि हमका जोतिया के छोड़ी ना सकत, लड़के बच्चा हो चाहे ना। ए बंटी, हे, तोका हमार कसम है, लवटिया। का, बाप पे का, कसम। का बोला? का बात बाटे? बेटवा, हमार बतिये मानत काहे ना, काहे केतना हमें तोड़ के जाता। अच्छा बताओ, घर दुआर, खेत कियारी कुल हम दान में दे देई, हम जाए कतौ गिरा हरकाए के मर जाए, तब तोका संतोष होए। हम कहा थी तो हैं, अरे कहा तो ही, जब एक बार बियाह शादी कइला अब ना होत है, जब भगवान दिहे तबे होई कि जबरदस्ती हो, आज इंटरनेट से डाउनलोड करवा दी। ई तो ठीक है बेटवा, हाँ? हम कहते बियाहवा तय कइ ले जाने, उहा रहे। अरे ओकर ना, ई तो गलत है, हम ना करब बियाह, हम ओके सिवा अब दूसर चाहत है, हम ना लिया सकीला। एक हमार दोस्त हन, उनका लड़की आए, बहुत सुंदर बाटे बेटवा, उही तू ले आवा जाने, मोर बेटवा हाथ जोड़ते ही है। अब दूसर बियाह करा देला, ओहू के ना होई तब? ना होए बेटवा, तब जानब किस्मत है खराब बाटे मोर बेटवा। तू हमार है, तोर बाप है, रोवत है। हम करबे ना करब। ई बता तब बेटवा, बाप होके रोवत है, तोहार महतारी मर गई, तोहरे पर पूरा भरोसा रख, हम अपने बेटवा के अच्छा बुरा जवन कहब, हमार बात माने करे। पहला तई बता, 10 बीघा खेत हमरे पक्के से बा, घर दुआर बने है, अपने खेत कहते हवा बतास लेके का छवाई दे बाटी, कवन कमी बा बेटवा? वारिसदार ना होत, बिहान हमार कुल बिलाइ जाए, के का देब हम? कह देली ने कि हम ना करब तो ना करब, ना करब, काहे तोरे समझ में ना आवत हो? तो बंटिया हमरा सुन ले। हाँ। अगर तै ना करबे, हाँ। जाने, तो हम कुल दान में दे देब जितना जा दे दा। अब ओकरे बाद घर दुआर कुल दान में दे देब। हाँ, दे दा, हमें ना चाहिए। अब हम जाब कतौ, बल्कि जहरे खाए के मर जाब, चले एस बेटवा पतोह में रही, तब ठीक बाटे, जिंदगी से हम ऊब चुका बाटी। तोर अंतिम फैसला है? हाँ, हमार अंतिम फैसला, तू जा, जौन तुम्हें करब करा, हम जात ही। ए बेटवा, मोर भैया सुन। अरे हट जा। अब ते यह हाथ से गए। अब हे भगवान, अब कवन दिमाग लगाई। अच्छा हाँ, हमार पतोहिए जोतिए भले भगवान लड़के बच्चे ना दे, लेकिन समझदार बा। अब चलता ही अपने पतोह जोतिए के लगे, अगर वो निराश उराश कर दे तो हम कौनो और के ना, हमें लगत हमार बात जरूर माने वो। कहत हवन इनके ऐसे ऐसे करत हवन, बतावा। आज धीरे धीरे 10-12 साल बीत जात हवन, ना होत हवन, त हम का गढ़ के डाल ले। ये ऊपर वाला ऐसन काहे करते? हमहू केहू के लड़का है। हाँ, मतारी अउ 9 दिन के अइलू नवराता में, कम से कम इतना वरदान त देख गए होतू कि हमरो लड़का बच्चा होत। हमरे आदमी के बाबू ऐसे कहत हन, दूसर बियाह करे, हम कैसे सहब? हम अपने रहते सौतिन के न सही पाइब ने। हे भगवान, ऐसे मत करा माता रानी। कैसे बीती हमार, हमरे समझ में ना आवत बाटे। ऐसे कई दिन चली? बाऊ हमार इतना उदास होन, बतावा, सरपंच हमरे बाऊ के झिनझिनाए देने हैं। हे भगवान, हे माता रानी, कौनो उपाय दा। हे माता रानी, का करी? 9 दिन के लिए दुर्गा माई आइलू, सातों बहिन शीतला, कम से कम वरदान ते देल होतू हमके कि लड़का बच्चा होत, एकदम खिसियाए गए है, ना कही जाला। बानी परेशान सुन के दुनिया के तनवा, अरे देई दे तू ना माई कोखी में ललनवा, तू देई दे तू ना। कैसे बीती हमार? बाऊ। का बिटिया ज्योति? हाँ बाऊ, खाना ना रखे रहे, कैसन तू यहाँ चला आया? अरे बिटिया, खाना ना खवात हमसे। का भाई, ए बाऊ, का सबेरवा से किरण कहाँ गए लाला पूछत रहना, ई का इतना बेला कहाँ लगा? धीरे धीरे 1 बजे वाला हा। गए रहे बिटिया सरपंच के यहाँ जानू। अच्छा, गाँव के? हाँ, गाँव सरपंच बुलाए रहे, कहे आवा। गए तो हमसे एक सवाल कह दे हैं बिटिया। का? कहाँ के देखा तोहरे 10 बीघा खेत बाटे। तो उनके काहे आँखी लगत, हमरे 10 बीघा, 20 बीघा हते? कहाँ के स्कूल खोलवाए दे, वही में हमें दान दे दे, वही में जौन बा अस्पताल खोलवाए दे। जब तोहरे पोती पोता ना होत है, निर्वंश, जैसे बाझ बाझिन है, निर्बसिया है, तोहरे तू कहला ना बाऊ कि का बोल जाला कि का करी जब हमरे ना हो, आज ना बिहान होबे करें, लेट फास्ट सबके होला, भगवान ऊपर वाला सबके देने आगे पीछे। हम कहे बिटिया, आज नाहीं होत है तो काल होवे के कहा, तोहरे जिंदगी में नहीं, बहुत डांटे फटकारन, काहे न देबा, जबरी हम ले लेब। ऐसे कैसे जबरी ले लें, लिखाई पढ़ाई लिए इतना जबरदस्ती है? बिटिया रोई आस ना आस, हम कहे अगर मान ले आज ना देत है, भगवान न देही, तुम्हार बेटवा पतोह तो रही जब तक सुखे। ये है दीदी, है परल ही नात नतगुर तोरे, उन्हों लोगन लीहन ना हमरे रहिहन ते। इतना बनौले के करे भी ना बाऊ। ई ताना बिटिया सही ना जात, अब हमें सुझाता ही ना कुछ। तोहरे लगे बहुत उम्मीद लेके, बहुत आशा विश्वास साथ आया बिटिया। बोला बाऊ, आशा विश्वास से आयल बाटा, बाप बाटा। बिटिया तोहार पहले गोड़ नहीं बाऊ, नहीं। तू हमें वचन दे दे, हम जौन काम नहीं है बोल बिटिया। बाऊ, ऐसन कौनो वचन जिन मांगा जैसे हम बेबस पड़ जाई। नहीं बिटिया, उसना काम, लेकिन हमें वचन दे तू कि हम जवन काम हमार बात पहले बतइबा तब वचन ले बाऊ। फिर गोड़ धरते बिटिया। नहीं बाऊ, बोला, बोला। मजबूर आई बिटिया, नहीं त हम जहर खाए के मर जाए। नहीं बाऊ, ऐसे कैसे जहर खाए के मर जाबा? तोही तो का बोले घरे के टाटी है, हाँ, सास मर गई, तोरे भर ते आशा हउवे हमने के। बिटिया, ई ताना गांव देश के मुखिया के सब हमसे सहात रहन बिटिया, यही के नाते फिर गोड़ धरते तोहार बिटिया। बोला हमें बाऊ। बचन दे मनबू? हाँ, पहले बोला तब ने बताई। बचन दे हमें। नहीं, पहले बोला। बिटिया, हम सोचे थे अपने बेटा बंटी के दूसर शादी कर दे। ऐसा नहीं बाऊ, मत करा। हम अपने आदमी के बांट ना सकी के और दूसरे औरत के। हम कभी अपने जियते जी ज्योति ना कह सकती कि अपने आदमी के ना बांटब बाऊ, उनके बिना ना रह पाएब हम। मोर बिटिया तोहे खेदत ना है। अच्छा, ई बतावा बाऊ, बाप रहला ने, हमार बाप गुजर गए ने, तू हमें बियाह के लेके अइला त हमें का कहला कि हमार जैसे सीमा है न वैसे तोहू हऊ। बिटिया समझ के बाऊ, आज तू कैसे ऐसे कहत है? हमार चेकअप करावा, दवाई लियावा, अल्ट्रासाउंड करावा, का दिक्कत है, का ना दिक्कत है बाऊ, बियाह आखिर कुल कह के तो देख ले बिटिया, अब कौनो कसर बाकी ना है बिटिया। आज के तो हमार बचन माना तू, और नहीं तो अपने हाथ से हमें माहुर खिया बिटिया। नहीं बाऊ, ऐसे कैसे कहत है? तू रहबू आगे, आगे रहबू, अक्सर तू रहबू बिटिया। जवन आए तोहार दासी बन के रे बिटिया, हमरे बुढ़ापा के बचन ख्याल करे मोर बिटिया। का करी बाऊ, तू तो ऐसन बचन में हमें बांध देला कि पूछा मत। बिटिया, तोहरे गोड़े पे हम अपन पगड़ी धर देते बिटिया। नहीं बाऊ, ऐसन वरदान मत बाना, हम कैसे उनके छोड़ब बाऊ ना। मोर बिटिया, सुना, अब हमसे रह ना जात बिटिया, ऐसन करा, हमें माहुर लिया के दे, हम खा के मर जाए बिटिया। ऐसन तू कौने बचन में बाऊ हमें बांध देला, हम कैसे अपन आदमी बांट? तू अक्सर रहबू मलकाना तोहरे हाथ रे बिटिया, हमार वादा बाटे, हम वादा करते ही, तू आगे आगे जवन काबू है होए बिटिया। जानू, आज एक ससुर ना, तोहार बाप है, तोहार गोड़ धरते बिटिया। बहुत बड़ा वचन में हमें बांध देला, हम चाह कर भी हम कैसे निकलब बाऊ? ई कुर्बानी दे दे बिटिया ना, तो हमारी आप हमरे का आत्मा के शांति मिले। चला बाऊ, अब तोहरे काले पे इतना बलिदान दे दी, उनसे हम बात करब, कौने वचन में हमें बांध देला। अरे हमार सीता, आज हमार सग बिटिया हो, तू हम इतना करत बिटिया। आज तू हमार दिल जीत ले, बुढ़ापा के दुहाई बिटिया की। अच्छा बाऊ, ऐसे कह देला हमें, अब उहे सीमा दीदी हैं, तोहार बिटिया हैं, उनके ना हो तो उनहु सास ससुर ऐसे कह देन बाऊ, ऐसे कैसे कह देला? अब हम कवन मुँह लेके अपन सबत लेके आई? बिटिया से, सीमा है, मालूम सीमा के दरे बा, लेकिन तू हमार बात मान ले तो बिटिया, तो हम जान ला कि हम एकदम धन्य हो जाब, हमरे मरे के आत्मा के शांति मिल जाए, नहीं बिटिया, हमार आत्मा भटकत रहे कौनो और के न। चला बाऊ, ठीक, हम बात करब इनसे। बात जिन करे बिटिया, बात जिन करे, हमें वचन दे कि हम उन्हें जवन काबू करी। हाँ बाऊ, तुम्हें वचन दे दी, लेकिन ई बात यही भर रह जा बाऊ, केहू ना जान पावे। के बेचारे बिटिया, ई जान लग बहुत बड़ी कुर्बानी देत है, ऐसन के बात तक कह ना, न के ससुर के उसके पतोह से। चला ठीक है बाऊ, जा खाना रखल हो, खाए ला। बिटिया, तू हमार बिटिया से बढ़कर आबू, हम वादा करते हैं, जब तक जिए बिटिया, कोनो चीज कमी न हो पाए। जाता है बिटिया। ठीक है बाऊ। खाना लाए के बाद में। ए, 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 भौजी, का रोवत हो? अच्छा, ई बतावा, तू इतना बड़ा गलती कैसे, काहे बदे तू गोल करत हुआ कैले लू? काहे बदे कहलू है, बतावा? हमरे 10-12 साल हम दीदी लड़का ना हो, तो बाबू बहुत बड़ा वचन मांग लेने हमसे। तो तू का करे वचन पे तू उतरलू है? तोके सीधा बोल दे चाहे हम ई वचन न निभाई, कि अपन ऐसे आदमी बटले तू बांटत हो? बाबू गल्लाने वहाँ सरपंच के, सरपंच उल्टा सीधा कहने का आदन कुल हाड़ पिले तोरे लेवैया ना वन दीदी बियाह कराए देबे इनकर ने। तो आई ओकरे लड़का होई तो हमार लेवैया 10 बीघा खेत होती दीदी, उ कुल ले लिहन ओन्ने ने। कोई जरूरी हउए कि सवत आई तब बिटिया बेटा होई, गोद त ले सकत रहलू है कहीं से, ई थोड़ी हउए जरूरी हो कि सवत आई तब तो वो बिटिया बेटवा मिली। इनसे कहने ई का तो न करब, लेकिन दीदी हम इनकर कराइब, हमार सहेली है ने, ओसे हम कराइब, हम बियाह कराए देब, वंश मतलब बढ़ी। तोहू राजी हो गइलू। हमें बाऊ बहुत बड़े वचनबद्ध में बांध देलवन दीदी। चला तब तू राजी करावा, हम का करब, वो हमार लेकिन तू है नंदुआई कसम, तोरे दोनों लड़का कसम, अपने भाई से मत बताए कुल, ई कुल बात हमरे तोरे में रह जा दीदी, तू सुन ले लू, लेकिन बताया जी चला ना। ठीक है, हम ना बताई, हम ना बताई, हम गजब में तू हमरे आदमी का कसम धरा देलू, और हमरे बतावा, हमरे लड़कन कसम धरा देलू, हमार लड़का के अपन लड़का ना मान सकलू है। उहे तो बाऊ से कहली, ये तो बाऊ का तो नाही ना चली, ओने अपने घरे दुआरे लिए। बाऊ शुरुआ से बिटिया के बेटवा के ना कभो कहल, का जरूरी दूसरे घर के लिए ले, एक हमार लड़का गोद ले ले हो तू, हम न दिलो तब न, बाऊ के अपने बेटवा के जनमल चाहत है ना, दमादे के जनमल ना चाहत बाऊ के। का करबू? चला बाऊ, खाना दे दे, हम आवत हई। चला ठीक, हम जाते देत हई, ला अम्मा का करब भाई, तोके मंजूर बा, तू करा। चलिए इनसे देखी कहाँ हुआ, इनसे हम पहले बतियाई, तब कौनो बात बनी। जब इनसे कहब तबे ने बाऊ इतना बड़े वचनबद्ध में बांध देल हन, कभी चाह कर भी हम ना बताए सकब कि बाऊ कुल करावत हउवन। ए माता रानी, अगर हम कराए देती तो हम वंश बढ़ाए वाला केहू मिल जाए ना, कुछ तो नौकरानी बन के तो रह सकीला, ओकर लड़का हमार लड़का। आए गए बाऊ। चलत ही आराम करब, कुल काम उम होई गल बाटे, आराम से सोई। होइहन कत्तो अपन अवे होइहन अइहन, चाहे जवन हमारी हिम्मत ही ना परत है रच्चो। कैसे बीती इतना दिन के दिन ओराए गले, दिमाग खराब होता है। बाऊ ना कहने कि दर्द दवाई कराई, ओझाई सोखाई करौनो, ओझन पे कनी का माने ने। हे भगवान, ऊपर वाला का लिखले है किस्मत में, ऐसे अच्छा लड़की के जनमवा मत देल होता, लड़की देला तो कम से कम वंश बढ़ा बिना लड़का बच्चा तो हमें देता। और पता नहीं हमरे में कमी है कि हमरे आदमी में कमी है। गए आज अइहन ही ने इनके हम कह देब जा अपन खाना पीना ला, और आज इनके हम वचन देबे, लेकिन हमार बात तो माने ना, मनिहे जरूर। हे भगवान, का करी, हिम्मत ना परत है, चक्कर भी आवत हउए, जब से सुनले हरारत भी आवत, एकदम हिम्मत ना परत है, वो का करी, का ना करी, चक्कर भी आवत हो। ए, का हो? कैसन सुत्तल हो? उठा, खाना वाना देबू? जा अपन खाना पीना ले खा ला, वहीं होई, दूध दूध रखे, अपन खाए पी ला, हमसे जिन मांगा करा खाना वाना। कैसन रिसियायल हऊ आज? कुछ नहीं, रिसियाल ना है, या दीदी है, दीदी से मांग लेवल करा। आज से तू हमसे ना खाना, ना पानी, ना कपड़ा लत्ता, कुछ मत मांगल करा, अपन खुद से जाए के कुल काम कर लेवल करा। ये कौन बात भइल? ये बात भइल, आज के बाद तोसे हमसे कोनो अथुआ ना हो गए, अपन खुद के काम करल करा, सबेरे उठ के जाल करा, दीदी से खाना पीना मांग लेवल करा, तू हमरे लगे मत आवल करा। पहले एरियन त कैसन रिसियायल हो तू, देखे में लगत हमें। वैसे हमार दिमाग ना खराब का भइल बतावा? इतना दिन के दिन बीत गए, लड़का बच्चा होत ना हुअन, बाऊ दुनिया भर के ताना मेहना सुनत हुअन, सरपंच इतना झिनझिनौने, हम का करी? अच्छा बतावा, ना तोरे में कमी ना हमरे में कमी है, खाली ओझाई करावत है, कबो अल्ट्रासाउंड ना निकलवावत है कि जाई देखी हमरे लड़का में कमी है तो कि हम का इंटरनेट से डाउनलोड करके डाल देब का? जाए अपन खाना पीना ले ला, जाए सटके। का भल पहले बतावा, रिसियायल हुई, बतावा। तोसे कुछ मांगी, हमें वचन दा, जैसे बिये गवन के लेके अइला, हमसे कहला जिंदगी भर के लिए जब ले जियब तब ले तोरे साथे हई, तोहार हर वचन पूरा कैली, का हमरो तू पूरा करबा? का बोला? दा वचन, तू पूरा करबा? वचन दा हमें। कौनो ऐसन बात ना नहीं, कौनो ऐसन बात ना है। बोला। कसम खा हमार, सिर पे कसम। तोहार कसम, बोला। बताई? तोसे अचरा लगाए के भीख मांगे, तू दूसर बियाह कैला। नाही, ई ना हो सकला। होए सकल, तू वचन बंद, तुहे करे के पड़ी। हमार सहेली हो गए दिलजनिया, ओसे बियाह कैला न, तोहार गोड़ धरत ही, तोहार हाथ जोड़त ही, बाऊ बहुत रोवत हवन, बाप होई के रोवत हवन, बहुत हमार करेजा फाटत हवे। अब बताओ कैसे ई, अब मानत हई कि तू हमरे बिना न रह सकबा। आज धीरे धीरे इतना दिन के रिश्ता बाटे, तो कैसे तू हमें छोड़ सकबा? लेकिन हम यही घर में रहब, लेकिन तू बियाह कैला, जाई बियाह के लेके हम बात ओत कई बहली, तू बियाह के लेके आवा, ओके ने मेहरारू इतना मान सम्मान दिहा हमरे, मतलब ओकरे सामने हमार कम मान जान करे ने, लेकिन तू हमें, तोके हमार कसम हो जाए के उनका भैया तू बियाह कैला जाने। अब तोरे रहते हम दूसर बियाह करी यार। ई ना अच्छा। काहे ना अच्छा? अच्छा बतावा। गाँव समाज वाले का कहिहैं? गाँव समाज वाला कहत हन, कहत हन 10 बीघा बाबू तोरे खेती बारी है, हम जबरदस्ती सरपंच कहत हन लिखाओ, कैसे चली, कैसे चली? हाँ? ऐसे जिंदगी भर हम रहब, बाँझिन ऐसे रहब? वो जात रहने, एक दिन ना जात रहने बाबू, तबो हम घास कइ के आवत ही, एक जने रानी कहती, ना आगे नात ना पीछे पगहा, खाए मोटाए के एकर पतोह भइल गदही, एको लड़का बच्चा ना देत है, बाझिन ठाठिन, कभो का बोल जा, पथरे दूभी ना जामी। तो ऐसन कुछ करा जा, तू बियाह कइ के लियावा जाने। ई ना होई यार। काहे ना होई? तो का करी बताओ? जा तू बियाह कइ के ले आवा, तू हम कहा थी बियाह कइ के काहे ना मानते? अगर ना गए तो हमार मरन मुँह देखबा, मर जाब यही घरे, इतना जान लिया तू। अगर हमें जियत देखे चाहत है कि ज्योतिया जिंदा रहे, तू बियाह कइ के लेके अइबा। चला ठीक है, जब तू कहा तू इतना तो फिर, हाँ। ठीक है। ठीक, ठीक, हम जाती ने। चला ठीक है, जा। ये भगवान, हम तो इतना बड़ा बलिदान देत है भगवान, जैसे अगर वो हमरे दरवाजे आवे, उनका बियाह शादी होए, वैसे उनके लड़का बच्चा भगवान, हम कितना बड़ा कुर्बानी अपने आदमी के देत है, इतना कौन करेजा कइ के अपने आदमी के हम दूर रखब। एक घर में दू दू मेहरारू के कभो ना देख सकी, लेकिन का करी, माइयो बाप ना होन, भौजाई हो गए, नैहर भी पोरगर ना हो गए। अगर ऐसन कौनो लड़का बच्चा अगर ओके रही ना, हम कतो अनमुख हो जा, कभी लौट के नहीं आई। पहले बियाह शादी करा दी इनकर, तब चली इनके हम अपने सहेलिया से बतियौले ही जाए, बियाह शादी कइ के लेके। उधर दीदी के मना कर देली कि मत बताया कभो। हे माता रानी, हमें माफ करे, एक बिटिया होए के हम बहुत बड़ा बलिदान देती, हमें माफ करे। दिलजानी, चला। आवा जल्दी जल्दी। कहाँ एकदम धीरे धीरे तू आवत हो? अरे जीजा, आप का बताई, हमरे बड़ा शर्म लागत है। का? जैसे हम तोहें जीजा कहा कि तोहें अपन आदमी कहा, हमरे बड़ा शर्म। अब बियाह हो गया, अब आदमी कहबू कि जीजा कहबू? हाँ। जैसे हम दीदी की सहेली है। और पहले हम तोहें जीजा जीजा कहत रहे, अब हमें आदमी कहे में बड़ा अजीब लागत है। अरे तो तब सहेली रहलू है, अब मेहरारू हो गल हऊ। चला, हाँ? ठीक बाटे। अब मेहरारू हो गल हऊ तो अब रिश्ता बदल गल ने। जीजा, अगर दीदी कुछ बुरा माने, गुस्साए तो? तोहार दीदी तो कहनी है। हाँ, हम मानत है दीदी कहीन है, लेकिन अब जानत है, एक मयान में दुई तलवार रहा, बड़ा दिक्कत होत है। बतिया तोहार सही है, लेकिन अब का करबू? का करी, बाऊ रोवत गावत हन, हाँ, वहाँ उहो रोवत गावत हियो, और कसम उसम दे के तब जौन दूनो जने तब दूसर बियाह करवाए हैं। समझत है तोहार बतिया। अब मजबूरी में इंसान सब कुछ बहुत मजबूर है, का करी बतावा। हाँ, मजबूरी में सब कुछ करे के पड़त जीजा, अब का करबा? देखा, हमरे 10-12 बीघा खेत होत ह, ठीक है, और लेवैया केहू हो ना, हैं, तो वही मारे मतलब तू दूसर बियाह कैली कि लड़का बच्चा तोरे हो जइहें, लेकिन अभी रह गई बात, जितना ओके इज्जत प्यार दुलार देला, लेकिन उतना तोहें ना दे पाई। काहे दे कि भाई चला ठीक जीजा, चलत रहा धीरे से। हैं? चला। अब चला भाई, पहिले से बियाह भयल हो। हाँ जीजा, वो तो ठीक बाटे। हैं? चला ठीक। बात के समझत हो ने? अरे जीजा, वो जाना समझत है, सारी बात हम समझत है। हाँ, उहे बात हो। कोनो दिक्कत ना है। भाई, जौन मान सम्मान घरे में ओकर हो, उतना मान सम्मान तोरो होई, लेकिन अब जौन पोजीशन पे ऊ हो, ऊ पोजीशन पे तू ना रहबू, लेकिन चला ठीक बाटे। इज्जतिया तोरो उतने होई। चला ठीक बाटे। हैं? और कौनो बात ना हो। ठीक बा जीजा, हाँ, चला। चलत रहा धीरे धीरे भाई, बहुत दूर डगर हो। जीजा, ई बतावा। का? जैसे बाबू कुछ कहीं तो ना? बाबू तो कसम दे के करवाए हैं, तो का कहिहैं? हमरे बड़ा तो बड़ा, बुढ़ऊ बहुत खुश होइहैं, बहुत हमसे कई बार कहलेन, लेकिन हमें जो ना गुस्सा गुस्सा मना कर देली है। चला ठीक बाटे। हैं? चला जल्दी जल्दी चला। चला ठीक बा जीजा, बस तोहार घर बस जाए हमरे वजह से बस, और कुछ नहीं। ले आवा, संभार के आया, देखा गिरे मत। हाँ, चला। बाऊ, ए बाऊ। का बेटवा? यहाँ आवा। अरे देख के आवा। बंटी? हाँ। बेटवा? होई गल ने तोरे मन के? हाँ बेटवा, आज हमार सपना साकार होइ गए, हमारा वंश चले लागे बेटवा, हमार वारिसदार होइ गए ही बेटवा। हाँ, लेकिन एक बात सुन ला। हाँ। जितना हम ओके मानी ला ने, हाँ। उतना हमें न माना वो ना। गलत करता है तू, सुना, हाँ, नाहीं कहत है कि ओका छोड़ दे तू, उहू के प्यार दुलार दे, इहू के प्यार दुलार दे, समझे? बेटवा, यही आशा विश्वास हम लिया, तोहे कहे ले आवा। एक बात तोहार बात मान लेली ने। हाँ। लेकिन अब कुल बात ना मानब, जौन कह देली ने, हम जितना ओके माना थी, उतना हम इन्हें ना मान पाई। अरे पगला, कुल बात छोड़, हमें पोता चाहे, पोती चाहे, बस इतना हम जानी था, उस तक मान जान चाहे जैसे रह। ए बिटिया। हाँ बाबूजी। तोहसे एक वचन तोहसे हम मांगे चाहत है बिटिया। मांगा बाबूजी। जानू, अब तू इन्हें जौन बाटे भैया ना, इन्हें अब जीजा जिन केहू, मान लेन के सहेली के सहेली हू। ठीक बा। अब जीजा जिन केहू, दुनू जने से आशा विश्वास बा कि हमें पोती पोता चाहे, अब ऐसे ज्यादा कुछ न कहा, बात पर्दे में रहा दे। ठीक। वचन देता हूँ। हाँ बाबूजी, ठीक बा। चला, चला, ठीक बिटिया। अब ए दुल्हनिया ज्योति। का बाऊ? अरे आवा बिटिया। हाँ। हमरा तबीयतिये खराब रहा बेटवा, बनती जनता ही है। का बाऊ? बिटिया। आ गइला? परीक्षण करा बिटिया। हाँ, आ गई। बिटिया, परीक्षण करा। ठीक है बाऊ। ए दीदी, हे भगवान। ले ले आवा। इतना बड़ा पाप हमसे होई भगवान। ला पर्ची। अपन सौत पर्ची। अच्छा बिटिया। गावा दीदी। बाऊ, इतना गावा लगावा। हम ना गाए बा बिटिया। गावा बाऊ, काहे ना गइबा? खुशी बात है। खुशी तो नहीं बिटिया। मगैला पतो तू। गावा। बिट्टी तै गावा, हमार दिमाग सही ना। पूरा बिटिया तै बियहला तोहे के तो पतो नहीं चाहत रहल। हमरे खुशी का आंसू आए, तने गा बिटिया, हम गा न पाऊ। गा भौजी, तोरे ज्यादा के गावला? गा। अब हमार बहिन है, हम कौने पदे गाई? त अरे, त हमरो भौजाई गावे में पद का लेवाला है? बिटिया कुल पद हाथ छोड़ के। गावा थे, चल गावा। आ? गावा। चल गावा। गावा, परछती गावा। उतरी आवा दुलहिन अब काल जालू, उतरी आवा दुलहिन अब काल जालू। तब तक कहत रहलू ससुर घरे जाब, तब तक कहत रहलू ससुर घरे जाब। उतरी आवा दुलहिन अब काल जालू, उतरी आवा दुलहिन अब काल। दुलहिनिया के पर्स की न पर्स है भौजी? गाओ बहिनी। और आगे तो के लिया बिटिया। ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से, ओ फैशनदार बन्नी उतरी जो कार से, कोबर में जाना बन्नी पौआ संभाल के, कोबर में जाना बन्नी पौआ संभाल के, सासू का पैर छूना मम्मी को जान के, सासू का पैर छूना मम्मी को जान के। चला दीदी। चला, ले चला तू घरे में। जा घर में हो। जा। जा घर में। चला बाबू, ठीक है ने? जा। जा बाबू। हम ले दे भौजी, धर दे। हाँ दीदी, धर के तू आवा मेरे के। चला ठीक। ज्योति बिटिया, बहुत बड़ी कुर्बानी। बाऊ, कितनी बड़ी वचन में तू हमें बांध देला। बिटिया, हमरी के ना पापी के ना दुनिया में इतनी। चला ठीक है बाऊ, जा। कितना मोट कर सके ज्योति से। हे बिटिया, हमें माफ कर दे। ना, नाही बाऊ, तोर तबीयत काली से ना सही चलत हवे। अब उ अच्छे से रहियन, हम उनके बता देली कैसे कैसे रहे खने, कुल काम धंधा करियन। जा देखा छेड़िया बकरिया के। लेकिन हमें भगवान अनुभव करे बिटिया। चला बाबू, अब किस्मत में उहे लिखल लानी तो का करी। हे भगवान। भगवान, कितना बड़ा हम पाप कइ दे रही, केकरे आगे रोई ना, माई बाटी भौजाई एक, ओकरे आगे का रोई। हम कितना बड़ा बलिदान दे रही है दीदी, पता नहीं कहाँ गई नहीं है, का बताई। का हो जी, का करत हो? चला त का करबू, यहाँ खड़े हो का हो? अब तो गई तोरे वरू में ऊ कब्जा कर ले सब। चला बहरे सुता तू, बहरे रहा। करबे करब, लेकिन इनसे बात कुछ बताए। कैसे? ये नहीं तो अपने भैया से। हम का बताई भैया से? भैया कुल जनते, हम बताई का? भैया बियाह करके, लेकिन हम का बताई? का चोरी से बियाह कैले का? दीदी, हमरे समझ में ना आवत, हम कितना बड़ा बलिदान देली है, बाऊ कौने हमें वचनबद्ध में बांध देले हउवन। तो तू बाऊ ससुर पतिव्रता भइले, ससुर के बात मानत हो ना। कौनो औरत अपन कुल बांट सकनी, अपन पति ना बांट सकनी। और तोके पता नहीं कैसे तू कौन औरत हो कि अपन आदमी बांट देलू। हमरा ना समझ में आवत, धन दौलत कैसे ठोकर मारा ना, जब आदमी न रही तो धन दौलत रही के का करी? दीदी, एक बात कही। हाँ, बतावा। चक्कर टाइप आवत, बैठा। तो काहे चक्कर आवत, बैठा। काहे तोरे चक्कर आवत है? दवाई वाई खैले लो ना हो का? कमजोरी उमजोरी ना हो का? बीपी ना लो है? नाही, बीपी ना लो हो दीदी, हमरे समझ में ना आवत है, कैसे ओके हम बहिन कही कि सौतेल, मतलब सौतन कही, का कही? अब जवन जी कही के तू बियाह करौले हो, का कही के बियाह के लोग सवत बनू कि बहिन बनू, का कही के वो आई न हुआ? हम ओसे खाली आए, हम लड़का बच्चा अपन हो जाए ना, खाली मेरे बाबू के घरे वंश ना हुए, दिया जरवैया, अपन आया लड़का बच्चा हो जाए ना, अच्छे से रहे और का। जब रहा तब का, जब कहले उ जब रहा तो उ रहबा करी। अब शादी बियाह करके आइल हो तो जाई कहाँ, ई बताओ पहले। का तो लड़का पैदा करके दे के चल जाई का तब? दीदी, एक बात कही। कहा। कठोर करेजा कैले है हम। कठोर, अब का तो पत्थर रखाई के पड़ी तोरे करेजा पर रखा, हम का कर सकीला? बताई। बतावा। अरे तेज देली हीरा मोती सारा रे गहनवा, सजनवा अपन तेजली ए हमर दीदी, सजनवा अपन तेजली ए हमर दीदी। ई पहले सोचा के चाहत रहल ना, अब रोबू चाहे हाथ गोड़ पटकबू, अब ना कुछ अथुआ होए वाला। अब रोवा मत, अब हम का कर सकीला? अब रोले से कुछ होए वाला ना, अब तो बियाह के आ गई। ई जौन अब करत हो ना, पहले काहे न कइलू ई कमवा? हम कही पहले होए होए जाइए, लेकिन बाऊ गलन सरपंच भगाए होगा, धने काने जबरदस्ती कुल ले लो दीदी, यही के नाते हम अरे सरपंच इतना थोड़ी है कि ओकर हक हिस्सा ले लई है। ऐसन तू सब भैया है, का करबू, सरपंच की बाती में आ गई। चली दीदी ने। हाँ। का बोल जाला कि संझा होए तबे चाय वाय मांगे, हम जल्दी काम करी ने। जा, ठीक हवे। और तू कुछ करत बने तो कह दिया, ठीक है? हम तो करबा करम, जैसे अपन गोरुआरे करब, वही जैसे कोर पानी लावा, और का करब? चला दीदी, जात हूँ। चल, ठीक हवे। बतावा, एन माई के इनके बुद्धि में देख ला, सब तो आदमी सोना चांदी रुपया पैसा कुल बांट सकला, लेकिन आदमी तो ना बांट सकला। एन कम ना है, ऊपर पर जैसे धन दौलत ठोकरा के उनके अपन आदमी लेके चल जाए के चाहत रह। गलती 4-6 महीना साल तक हम रहल होतिन परदेस में, खुद ही एन बाऊ हुआ हो गल होतन। हमार बेटवा हम न देले होतिन, माई नहीं थे। चली बटोर झाड़ देई, घर दुआर एकदम गन्हात हो गए। अपन है। हे भौजी, हे, हे। का बोल दीदी, आनी आई है? अरे आज हद का भैया के पहला दिन, भैया पता नहीं कहाँ जात हन, कहाँ गइले हैं? का मालूम, माला साला ऐसे उतार के फेंक के पता नहीं कहाँ जात हन, जा जल्दी। रोके के ना रानी? हम का रोकी, तारत में तू रोका ना, हम झटक देई नहीं, वो हमार का बतिया किधर गइले हैं? उधर अबे निकलत है, जा दौड़ के जा। चल अच्छा ठीक, हम जाते हैं। जा, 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 जल्दी जा। प्यार के छोड़ छाड़ के। कहाँ जात है यार? जात ही। कहाँ? कत्तो भी। बियाह गवन कइ के आयल है, पहिला दिन है, तू जा घर में काहे छोड़ के जात है यार? अरे हमार बहिन है, तो सड़ुआइन है, तो का भयल? ओके मेहरारू दर्जा दा तूने। ई ना हो सकला, ठीक है ने? काहे ना हो सकला? जबरदस्ती बियाह करा देली, बियाह कर लेली, अब ज्यादा जोनो अथुआ ना करत जा। तो सोच समझ के बियाह करे के चाहत रहल ना, तो का कर बियाह कइले? ए, जा तू अंदर। ना जा। ए बगलवा दीदी, काहे ना जाबा? ना जा। तुहें जाए पड़ी, अगर ना जाइबा, हमार मरल मुँह देखबा, इतना जान ला तू। हरदम तोहन लोग बस खाली, तोहू और बाबू, दोनों जन बस कसमिया देवे आवाला। का करे, मजबूर है ना, घर के वंश ना बढ़ी तो के ले, समझे कोशिश कल करे, हमरो करेजा पाथर हो चुकल हउवे। का मतलब, तू लोग चाहत का हो? जा उनके लगे यार, पहला दिन। हम ना जा। जाए पड़ी, श्रीमान भैया, तुम्हें जाए पड़ी, बता देती है। हम ना जा। तोके हमार कसम, अगर न जाबा, अगर तनको मया होई हमार, तो तू अंदर जाबा। तोके अंदर जाना पड़ी, हर हाल में। जिंदगी भर ये खाली कसम दे दे, दे दे, दे दे, जौन ना तौन करवा ले जम। तोहरो उहे हाल है, बुढ़उओ के उहे हाल है, खाली बस कसम देवे आवाला सब जने के। कसम का दे, का करी हम? रुका, हमार बतिया सुना। जा भीतर जाने। हट। का करी दीदी, हम बेबस हई। अब हम जानत हऊ, वही के नाते उ आइल बाटे, हम न जइहें तो कैसे का होई? तो ओमा कुल तोहार खेला, हम मत सुनावा। तो वही के कहले, हम वो तो पहले मना करत रहली, तो कइले करवावा, जौन मर्जी तौन कर, हमसे ना मतलब, हमसे मत कुछ कर। आज से तू हमार मेहरारू हो, हम तोहार आदमी। कैसे कहा तो उनका मेहरारू हो? कहिए ना, कहवले तू हऊ तब कहत है। हाँ, ठीक है। कितना बड़ा करेजा हम करी दीदी, हमसे सुन ना जाता है। तो मर जे जाके, ना सुन जाता तो कुल करम अपना करके हमसे दीदी दीदी कैले हऊ। सुना, अब सुने के पड़ी तो है, बहुत कुछ सुनबू, बहुत कुछ देखबू, यही रहा है। अब घुट घुट के मरा है। दीदी, अजीब लगत है। अजीब लगत है तो का करी बतावा, दवाई ले ला। कैसे कहा थन तू अम्मा? ये जीजा, तुम कैसन लागत है बताओ। देखा, कहा थे हम कैसन लागत। ई कुल जे बियाह करके आला त ना कही, ऐसे कही। अब हम का करी, हम का कर कहत, हम का कर सकीला? हमसे सुन ना जाता। तो सुन ना जाता तो हमसे सुन जाता ना। हमरे भौजाई रहते, एक भौजाई आई तो का कर? हम जाती काम करने दे। जा, अब इतना बड़ा बलिदान दे दिलू, अब का करबू? जा, अब रोवा। अब ऐसे बढ़ के का रह गल? तोहर रोवा के अलावा और कुछ रह गल बा? रोवा, बिलखा, अब सुसका। हम का कर सकीला? हम बाऊ के तब तो ससुर के, तब बुढ़ऊ रहना, वो बुढ़वा से में कम ना हमार बपवा। कैसे बताई कि हम पेट से हई, लेकिन ना बताई। वो आइल, ओकर जिंदगी बर्बाद हो जाए। अजीब से लगत है दीदी। का भइल भौजी? का भइल? दीदी, उल्टी होती। काहे? कुछ खैलू का उल्टा सीधा? नहीं। हाँ, और? दीदी, तू बुआ बने वाली हऊ। लेकिन नहीं दीदी, ई बात ना बाऊ से ना इनसे केहू से मत कहा। हम बाऊ से बताई? नहीं, तू नंदोई कसम, तोरे लड़का बच्चन कसम, दीदी, ई बात मत बताया कि हम पेट से ही, नहीं जान ले बाद में बस दिक्कत। कसम दे दे के तो कुल बांध ना आवत हूँ हमके। दीदी, यहीं खड़ी रहा, हम आवत ही तुरंते ने। चला ठीक है। हाँ। बतावा कि कसम दे के हम बांध देत हई, अब इतनी खुशखबरी के बाद जौने भी तो बाऊ तरसत रहा, हम बाऊ के न बता पाई। ए दीदी। का हो? हम जाते घर छोड़ के, हम नैहरे जाते। कहाँ जात हऊ? नैहरे जात है, केहू से मत बताया ने। चुप रह, तू नैहरे जात हऊ। ए बाऊ। नहीं दीदी। बाऊ, भैया यहाँ दोनों जने आवत जा। अरे मत बोलावा। का है सीमा? हया है नैहरे जात है। काहे के? बतावा, पूछा इनसे काहे नैहरे जात है? काहे जो ती नैहरे जात है? बाऊ, अब मतलब तोहार मनसा हम पूरा कर देली। तोहार मनसा हम पूरा कर देली। हाँ। लड़का बच्चा बिना काला बियाह करा देली अपने सहेली के साथे, आराम से सब जने रहे। हम चली अपन नैहर, देखी बाऊ कितना दिन तक ये रहा। नहीं बिटिया, अगर तू चली जाबू तो हम रोज के मर जाबे। नहीं बाऊ, रोवा जिन, लेकिन हम मजबूर है, हमें जाना पड़ी, हमें जाना पड़ी। कहाँ जइबू? का? कहाँ? हम जाती अपने नैहरे। काहे? हाँ, जाती बाऊ, आराम से देखा, उनका ख्याल रखे, अच्छे से रहे ने, दीदी है, दीदी करियन धरियन ने। तो काहे तू जात हो? अरे जात है, हमें काम हो गए, हम जाबे। जा, जा, हे भाई, इतना दिन हो गए बाटे, काम जा, जा अपन घूम टहल आज से आवे। तोहार हमार रिश्ता खत्म यहीं ले रहा है। जाते माफ हाँ, करे तो हमें। जौन कहलू तो हम अब जा रिश्ता खत्म, बताओ, रिश्ता खत्म करके इतना दिन का, तू 2 दिन का एक जने आई नहीं, उनके चक्कर में रिश्ता खत्म कर लेला। 8 साल, 9 साल का रिश्ता तू तोड़ सकत है? गए तो फिर अइहे ने लौट अरे के। कहाँ लौट के अइहे? आयल बाया। अरे बिट्टी सिमवा, का? हमरे समझ में ना आया, भगवान कवन चीज परीक्षा लेत हैं। हम कमल ऊपर पर जाता, घर दुआर हर चीज अपन लोगन देखत जा, हम अपने घरे जात बा। काहे के घरे जाबे? तो का तार भैया गुलामी करी का, नौकर बन के खटी का? वो हर गए, तू अपने घरे जा। हाँ, हम अपने घरे जाब। एके दाई नौसरिया आई बाबू, हमार का सेवा टहल करब करबे? ना सेवा, वो करी ना, तो का बांस चाहत तो बांस जगावा, रहा अपन लेके। हो गल ना तोरे मन के? का करी बंटी, हमार कौन दुख बा बेटवा? ये चाहत रहला है ने? अरे हाँ? राम, हमरे सिनवा में कैसन दर्द उठे तो हम जब दवाई के बेटवा, अरे राम हो। हाँ, जा, हमहू जाती, जा। हरिया कुल भला बतावा ले, का करी खेते बारी में, कहाँ कहाँ करी यार, आलू खेत बनावे के, अब कहते छोड़ थार छोड़ा दी बलिया, कुल दहिया लग गल भला छोड़ देले होई। भौजी, पाला की। खुश रह बनिया, गेलू बहिनी? हाँ। अइलू आ दिक्कत, कैसन बनी, कैसन बड़ा सोच तुम चल रहा हो? कुछ ना भौजी ने, उने बहुत घरे बहुत बड़ी दिक्कत होइ गइल हुआ। का भैया? बाऊ दूसर बियाह करा देलो ने इनकर, हमरे लड़का ना होत रहा, यही के नाते भौजी अब तोरे सहारे तोहार पूरा काम धंधा करब, ये रहब ने, तो लड़का खगनी मुतनी करब, हम जाब, मजदूरी करब, जाए अरे बहिनी, ना, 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 मजदूरी ना करे का। तू खाली घरे रहा, ओकरे बाद हम देखभाल कुल करब। खाली से हम कह के लियाई, तू खाली घरे मतलब इज्जत भाग देखू, जो नहीं रहे। माई ना है, ना ननद तक, मतलब हमें नौकरानिया मान के भौजी राख ला, अब हमें कतो ठिकाना ना भौजी, तोरे सहारा हो गए। तू चिंता मत करा बहिनी, माई से ज्यादा हम दर्जा देब। तोहा कत्तो न मजूरी करे जाए का, न तोहा कोनो काम करे, खाली घरे से मतलब हम कत्तो से आई, हमसे प्यार से खाली बोले। अब बड़ी चक्के बात सुन रही बहिनी। का? मतलब कि हमरे भाई में सुन होए वाला हो का? हाँ भौजी, का बोल जाला कि हाँ, 2 महीना का, लेकिन घरे केहू से ना बताए, ठीक है? दूसर बियाह करा जाने, अब वहू की जिंदगी बर्बाद होई, तो का मतलब भौजी, तू अपन, का चला बहिनी, हमरे खुशी की बात हउआ, हमरे भाई ने होई, हम कुल करब। हाँ, हम पैसा कौड़ी की दिक्कत पर हम गहना उहना अपन बेच दे भौजी। कुछ ना, दू ठे लड़का हुआ कमाए वाला के भैया, हम तीन जने कमात हन, एक जने के रही त खर्चा हो, दू जने के बची, तोहाँ कौनो टेंशन ना हो दिया, बेफिकिर रहा। उ ओनो लोगन आइए तो विदाई मत करे भौजी। अरे हम डंडा लेके मार भगाई, जब इतने कतई मत करे। जब इतने हम भगा दे ना उ, हाँ। तो हम काहे बदे ना जो कर, हम कुल कर दे, हम कर भैया जा, हम जब नियो गोटी रही तो खाब खियाई, कतो शिकायत जिन करू। नहीं, हाँ। ऐसन कौनो काम ना कर, जैसे इज्जत जाए, जैसे रहली कुआर में, वैसे हाँ, भौजी रहा। वैसे रहबू बहिनी, तो हम माई एकदम थोड़ा निभाई देब। हाँ, और जवन करे बने करू, ना करू, कोनो दिक्कत ना है, खेलुआ ननी का बच्ची वही से हमारा सब पानी तानी पियल करू, ज्यादा इतना काम साम मत करू, जानू वजह से। चलो ठीक है। और हम कुल कर लेब। चलो ठीक है भौजी, तब हम कमजोरी उमजोरी बाटे ज्यादा। तो हम जाए संझवा ले जाते, 2 किलो अनार ले आए, हाँ, और एक नरियर का पानी बोल जाला ना, हाँ। उस लटका उजरो रहने, साफ रहने। हाँ। हाँ, तो ले ले। लेकिन भौजी बहुत बड़ा बलिदान दे के आली, इनके बिना रह ना पाई, लेकिन अपन करेजा कठोर करब, अब का तो करी? देखा, जब बलिदान दे के आलो बहिनी, तो हमरो फर्ज में निभावा, तू आराम से एक परल रहा, उन्हें छोड़ा जाए दा। जब वो दूसर करन, तो हम मया मोहब्बत न करिए। चलो। जानो। आ तोहार मया मोहब्बत करतन, तू अउतू ने, जानू? चला भौजी, हम जाती, बैग वैग रख देती, आवा घर में सर सामान लिया रही, चला। चला। चला भौजी घर में। चल। आवा। चला ठीक। अरे मेरी माई रे, हे भगवान हो, अरे मेरे राम हो, अरे माई रे, अरे माई रे, ए हो। का हो? अरे यहाँ जल्दी से। का? हमार पेट बहुत पिरात, कमर दुखात। हाँ। अरे माई रे। तब हॉस्पिटल चलबू? हाँ। अरे मेरे बप्पा रे। रुका, फोन करी। सड़ियों बार बार उतर जात, लागत अब जान न बच। ये जल्दी बोला। अरे रुका, बाबू बुलाओ, रुका, एम्बुलेंस बुलाओ थी, बाबू बुलाओ थी। ए बाबू, हाँ। यहाँ आवा। का भाई? ए बाबू। हेलो। हाँ। अब जान हाँ, अरे भैया, ये गौवा में चली आवा राजेपुर तो। अरे ए, पहले सिमवा बिट्टी के बुलाओ। अरे रुका, एम्बुलेंस के फोन लगाए, तब तक बहनियों के फोन लगाओ। हाँ। हाँ, राजेपुर त्रिमोहनिया पे चली आवा जल्दी से तो। चुप रह पतोहिया। ठीक है, आवा। चुप रह, ही दिन के इंतजार है। सिमवा के फोन लगाते। ए बाबू, कोनो उपाय करो, हमें ले चला हॉस्पिटल हो। रह के, रह के। हेलो। शांत रहो। हेलो। हाँ बहिनी। हाँ बोल। अरे जल्दी से चली आओ घरे तो। का भइल घरे, कौन आनी बोंडर आई गयल? अरे आओ, एकर दिन नकचाई गल, जल्दी आओ। चला हम आवत ही, बहुत तू सब आज उबियौले ना, कुल भेदिया खोल दे दे, कहबा का हम आई गए, बस पिछवा आई तोरे घरवा। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ। ठीक है। आवत ही बहिनी। का भल, का आया लोगन नौटंकी के लिए, बोला। अरे एकर जो ना, एकर डेट नजदीक बाटे, ये कहीं एम्बुलेंस बुलाए के अस्पताल लेके चले के। तो लेके जा, तब हम का जो होता, बिटिया का करी बतावा। अरे तब तो लेडीज रहे के चाहिए के सथवा। लेडीज का चला हे दीदी, हमरे सथवा चलो। हमारे सथवा का जाए, और देखो, एक भौजाई रहल बेचारी गइल, वो भौजाई के कबो पता कैले, बाबू तू बहुत अत देखा कैले है। का कहे है रे? का ना कैले है? बताऊ बे, माथा बिगड़त है रे। काहे ना बिगड़ी? तू बहुत देखा, हमें तो बियाह के लिए बाबू तोहार सुनते सुनते ना कब हमें तो समझ ला कपार दब फटल। ई मालूम है, ई बहुत अत कैले रहे भौजाई के साथे हमरे। का भल बहिनी? का ना कैले ने, पुचा पर पगड़ी धे देना, जबरदस्ती बियाह कैले, कुल कैले आनो। ई बताओ पहले, ओकर बेटवा भर जाके ओकर लिया आवा, और का? ओ बुढ़ऊ। हाँ, ओकर बेटवा भले 2 महीना हो गया। बेटवा मजबूर रहे, तू ना सुनत गए, हम जोतिया अपन इतनी बड़ी कुर्बानी दे, बेटवा अपन पगड़ी उतार दे दे भैया। अब हे भगवान, ये बंधन से मुक्त हो गए। जबरदस्ती शादी ओके ये मतलब मजबूर कहीं ना। अब ओकर मालूम इतना नीक के जाते कल लड़का ओकर भला कवार भरे के ओकर लड़का धन्य है भगवान, हमरे में इहू के पतोहिए को लड़किया होए वाला ओकर हो गया। बंटी बेटवा हमार सफल हो गया। ऐसे करा, एकर जल्दी करा। तू कुल करैला बुढ़ऊ, तू कुल, तू ही एकदम कुल भरभंड कैले है घर दुआर। हाँ, ओकरे चल बहिनी, चल, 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 हमने लिया कॉल। का बोला? पागल, पागल भाई, वो का यहाँ ले जाते, अब ते भगवान बेटवा देहरी बाटे, पहले एकर ले चलो, उसका भगवान वारा न्यारा करे, वो तो भवाई बाटे। सीमा बिटिया, का? चल लिया के। लिया, चल बहिनी। चला बिटिया। चल। दीदी, तू उठा। चला। हाँ, चला, उठा। चला। माई रे। लिया, चला, चला। बनरी के। ओका लिया आओ बाद में। पहले का जौन आगे आवे का देख। लिया, चल बहिनी। चल बेटी। चला बुढ़ऊ, तू तो औरो आग लगाए यार। भौजी, ए, बैठा। बैठा ना, खड़ा हो अजीब से। अच्छा, चक्कर आवत का? हाँ भौजी। अच्छी तो ओकरा निकल। बच्ची बड़ा नीक हो। बहने तोरे बैल भौजी, हाँ, बड़ा लेकिन नीक है। हमरे घरे केहू से उन लोगन को कबो जिन बताया फोन करके, ठीक है गए? का कर बताई? हाँ, नहीं तो हम दीदियो के, दीदी ऑनलाइन देख के गए लाली, लेकिन उन्हों को मना कैले कि मत बताई, दीदी हमार ना बताई हैं। चला ठीक। हाँ। ज्यादा ना बताइयो, बच्ची बड़ा नीक हो, ओकर नखिया करना बड़ा नीक, अपने पापा के नाप रहो, नीक के बरला। हाँ, सही बात बाटे। हाँ, तोरे से नीक है ना? हाँ। हाँ। ए भौजी, गाँव बिना हिजड़न उजड़न है, खूब नगद के नेक जोग दी है ने। हाँ हो, बनवा धइले है ला। सही बात। है वाला दे चल दे। बहिनी, चल। हाँ। कहाँ? चला। कहाँ चला? घरे। का घरे जाई हम? हाँ। का करे घरे? हम घरे ना जाब। काहे ना चलबू? कैसन घर? काहे बाऊ अइला ही है? ज्योति बिटिया, हमार तपस्या सफल है, तोहार कुर्बानी रंग लियाए देल बिटिया। देखा तोहरे बेटवा भा, और एकरे बिटिया भा। बिटिया बेटा दूर हो गई। दुनू हो गए हमरे चला घरे, घरे। चला। दुनू भाई बहिन होई हैं। बिटिया। बाऊ हम ना जा। मोर बिटिया फिर ना। पगड़ी उतारी। ना, हम ना विदाई करब। अरे नाही, ना, ये देखा, जाए भाभी के मत रोका, ये बता कि अच्छा, कजर रखबू एने। अच्छा, ये बहनी हो। हाँ। त जब हमार लड़किया अकेला भाग के आइला दुखवा में, तब केहू ना लौकला, हम रोके पार ना करे। रुकली। देखा, एक झगड़ा ही ना जबरी जाए। तक शादी करौले, हमने आई, एन खुद करवौले ही शादी। ये अपने मर्जी से दुल्हन, ये अपने मर्जी से भौजी, हम बेबस रहली, बाऊ हमें बचन मंगले रहने, हम बियाह शादी करा दिए, बहनी, दिलजानी, बहनी हो, तू हमसे बड़ी हो, तू अपन एक काम करा, इहो लड़का ले ला, चल जा, हमें ना चाहिए। नहीं दीदी, हम आवी हो, खियावा जियावा। कहाँ जाबू तू? हम चली जा बहिनी, अब तोहार कैसे जाबू? घरे के वंश दे लहू, और तू रहा, ठीक है, तू दोनों जने मिल के रह जाना। कैसे रही दीदी, हमारी हिम्मत ना पड़ती है काहे? वही वो कुछ ना बोलिए, तो तू पहली हो, तो जितना तोहार मान सम्मान हो, दूसरे को उतना मान सम्मान चला ना दीदी, होला। हम छोट होई कर, आप जौन कहबो। इतना माना बिटिया के जबर कुर्बानी देहु, आज तक बतावत है के उन्हें दे बिटिया, अपन उजला घर बसाल बिटिया, 10 बीघा खेत किया, चला घर घरे, चला। चला, आखिर तू बिटिया वाला, बेटा वाला तब बस दू हो गल ना। चला नहीं हो। कुल हो गल, चल। भाभी, अब तू समझा दे, आखिर कसम लिए रहलू ने? हाँ? का कह रहलू? का कहले रहली, जा अपन घर गिरस्ती देखा, हमरे घरे मत आवा लोगन, हम अपन बिता लेब। बिटिया, नहीं, चला। इनकर गलती ना है बिटिया, गलती कुल हमार बाटे, पापी है भाई, जानू। चला घरे चला। हम बच्चा तोहसे लहे रहे। ये तो बड़ा बहन जा। इनकर गलती ना है बिटिया, तू ही कहू घरे में जा, तू अपन दुल्हन माना, तब तोहरे कहे का सोच, इनके कौन गलती है देबू? का करे, कहती, ओकर कौन गलती है? माफी अच्छा, तू करो लग दिया। माफी मांग लेता कर जब माफ को। अरे, हमें माफ कर दा धर्म पत्नी, चला तू घरे चला। भौजी, न जाए दे। चला ठीक है भौजी, हम जात है, अब का करी, आदमी हमार आने वाला है। तू कत्तो मत जा, जानू, तू जाबू ना, ना कुछ से सहेली की तरह रह जाए, दोस्त की तरह रह जाए, देवरान जेठान की नहीं, सौतेली की नहीं, ना रह जाए ना, एक लड़का, एक लड़की बहिने ने। ये गुस्सइहैं दीदी तब। नाही ना गुस्सइहैं, तू उन्हों को माने, हमहूँ को माने। हाँ, ठीक है। बाऊ चला। धन्य हो बिटिया, धन्य हो। जेकर पतोह मिले, ऐसे मिले बिटिया, तोहार गोड़ धरी तब कमर बिटिया। नहीं, नहीं, बाऊ, नरक में जिन ना। दुल्हन चला, हाँ। चला। भौजी, तब जाते लिया के हमने। चला, तो देखभाल करू हमारे बहनी। आवा, आवा बिटिया, आगे, आगे हम चलत ही। चला। चला, बहनी, लड़की बेचारी रखे, रखे भाई ने बेचारा, वो कहे तनी।